अबे साले। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। अभी मजा आएगा ना भिड़ू। ई कैसे तू पेड़वा के चुम्मा लेत है हो? पहले तू सोच लई है अपने दिमाग से कि जे पेड़ ना छोड़ता, उ मेहरारू, लड़की, भैंस, बकरी, मुर्गी, मुर्गा, बिलार, और ओकर बाद का कही जात है? बस करा। ई कुल छोड़े? ई कहत है ना। तो तुम्हें लगा बहनियों ना छोड़े होबा ना? पागल है हो का? अब जब पेड़ ना छोड़त हा तो बहनियों को ना छोड़े होबा। एक बात बताई? हाँ। जानतू, आजकल हम दिनों सपना देखी थे, और उ केकर जानतू? जब सपना देखा तो बियाह कर ला। तोहार सपना देखी थे। तू तो हमार सपना का देखबा? हैं? सही तोहे बताऊँ, अबहीं ने हम सोची तू हई चुम्मा लेत रहे सपना में। तू हम्मे चुम्मा लेत रहा? हाँ। तोहार हिम्मत कैसे भाई? तोहार हिम्मत कैसे? तोहार हिम्मत चुम्मा लेगी? हैं? ए भौजी देखा, मारा जिन जानो, हम तोसे बहुत प्यार करी थी जानो। लेकिन हम तोसे नफरत करी था, प्यार करत था। काहे? हैं? काहे? यही तोहरे थुआ पे छिनरा पनवा पे। एक नंबर छिनरा हा जवन। की बुलावत? बुढ़ऊ मार चिल्लात है। ए, बुढ़ऊ आई। ए भौजी, का करे बोलावत हो? जाए दे जानू, ई कहत है ने, गुस्सावा जिन करा करा। तू कैसे? तोहार बुढ़ऊ बोलावत हन, जिन बताऊ ना। अरे, हमें लगा तोके देखत हन त का तू है तभी बोलावत हन। नहीं, ओइसे मेहना वक्त पे कहाँ से बुढ़वा आई है, वैसे जात ही हम ना, लेकिन भौजी। जा, जा, भाग जा, भाग जा। पागल है, तो सही में हाफ दिमाग के हैं। पता नहीं कहाँ जा, चली जात है। अरे, तोहरे लौकत ना रे, आँख लड़ जात है यार। तोहरे ना लौकत है कि हमरे ते कहाँ से हेरिया से भागत की आवत है रे? आय, ओ थुआ रहा वहीं। का? बिच्छी देखे, बिच्छी, बिच्छी। चल, हमें दिखाओ, आवत, दिखा। अरे, उ भाग गई हो की? अरे, मड़ई चढ़ाई मोली जाए, मार और दे के हुके। चल, दिखावा। ओ बड़की बिच्छी, बड़की बिच्छी रही, बड़की बिच्छी। और हाँ, कैसन वही आदमी का आवाज आवत रहा वही? आदमी का आवाज आवत रहा, इनके सुनाई गया, अब चिल्लात रहा ना, 75 दाई चिल्लात, तब वो ना कहे कि हाँ, हमारे सुनात, कहीं हमारे सुनाबे ना करत। का बरबरात है तै? कुछ बरबरात ना आए, कहाँ आदमी का आवाज आवत रहा? चल, अच्छा, ठीक हवे। ई कहत रहे पतोहू ना, हाँ। आज का कह जात ना, अंडा लिया है ना, हाँ। अंडा बनाए के रखे रहू। कितना अंडा? अरे, मुर्गी का अंडा। तू का सोचत हऊ का? तू का सोचत हऊ? ओ, हम सोचे कि थोक अंडा लिया। अरे, उल्टा सीधा जिन सोचा करा यहाँ। आदमी जानवर का अंडा थोड़ी ले आई, खाली मुर्गिया के लिए आई हम अरे, अंडा। तो वही हमहू कहे मुर्गी के लिए आई है कि दुकानी पर के अंडा ले आई है? जैसे मतलब एक देसी मुर्गी होत है ना, हाँ। उ हाँ। एक ठे बिलायतिया होत है, का कोई के कही जात है, बाजारे वाला अंडा। दुई तरीके का अंडा होत है का? एक ठे देसी मुर्गी ना अंडा होत है। हाँ। हाँ, तो उ वाला हम सोचली है कि दुकान पे वाला ले आई है। अच्छा, उ फरमवाई वाला हमें लागत अंडा रहा। अच्छा, तो ऐसे हाँ, बताओ, चलो हाँ। ठीक है, बना दे। ए, ठीक है। दूसरी बने का आमलेट? आय? दूसरी बने का आमलेट? दुई के आमलेट बनाई दू और दुई के जूस वाला बनाई दू, एक के तू खाई लेबू, एक के हम। हाँ, ठीक ना? इतना टिम्मा के करे तब? अरे, कह दू ना, चला हम आवत है तनी खेतवा देख के ना, खेतवा देखी ठीक। सही जोतान हो ना? ठीक है, ठीक है, जा। जोते तो बढ़िया ही हउवे। अरे, ये हर से बाजड़ी में से निकला था और वो हर से निकला था। और ये साला कुछ तो बात हो, रुका धरिए। कैसन तू हमरे बजरिया में से निकलत है यार? तोहरे बजरिया में से देखा, गलत मत समझू, अपने तोता बिना सोचे चली बजरी तोड़ ले आई, लेकिन फिर देखत ही याद आल कि नाही जाए तो वहाँ हमरे खेतवा में से तोड़ लेबे। जब तोहरे खेते में रहबे किए तो हमरे खेतवा में काउ करे आए रहे तू? बजरिए तोड़े आल रहे हैं तोता बिना, तू गलत मत समझा। हैं? लागत बुढ़वा गलते समझ लेस का। ए बुढ़वा। बोल नाई पउता का, गूंग है? गूंग ना है, हम कुल जानत है। बजरिया में से निकले के बाद अबहीं नाई तू सबके पूरा भ है कि यहाँ चुम्मे चाटी वाली बात करे लागे है। हाँ? एको दैया पूछा है, का करे आई है, का करे फालतू बोले लगा है? अरे, हमें खूब पता है का करे आई है, उ बजरी में और का करे आई है। और तई रे, सारे तई के नाई जानत है, हाँ? तई गजोधरा के सढ़ुआइन पाई के सारे बजरी में लेके ओल्हा है, हाँ? देखा, हमार बात सुना। का? तू देखा, तू गलत सोच रहा है। तो सही बताई, हम ये बजरी तोड़े आल रहे, तोता बिदा अपने। हाँ, हाँ, हाँ। बजरी तोड़े आए रहे और तोता बिना। हमारे अपन बजरी देखे, एक एक कटवाए के ना, जोतवावे के हउ, आलू पवावे के बा एमे। अरे राम रे राम, बड़ा अच्छा तोहरे सबके गणित आवत है, एक नंबर पढ़ाई ले गया। तोहर सबके तो गार्जियन कैसे पता पाई है? लेकिन यार, हाँ? कक्का, तू गलत समझते, आज तक हम सही बताई, इनके हम ऐसे नजर से देखे ना है कबहूँ। ई का करत है, देखत है? हाँ? अरे, तब मतलब तू हमें ना देखत है? हाँ, तो हम देखत है, लेकिन केहू अपन आँख फोड़ लेई। अच्छा, ई बतावा, एक ही टाइम पे तूहू बजरी में से निकला, इहौ निकला, का मतलब से, हाँ? ढेर दिमाग लगावत है का तू? ज्यादा दिमाग जिन लगावा, ठीक बा ना? लेकिन देखा, कक्का। दिमाग ना, दिमाग हमरे बहुत है। तो का करबा? हाँ? का करबा? का करे? कौनो बात ना हो गई। कक्का यार, लेकिन तो सही बताई, हाँ। आज तक ना सोचे रहे, लेकिन अब तो सोचे मजबूर कर दे। का? अरे, वह है कि आज तक कौनो चक्कर में कबो ना पड़ा रहे, अब आज तो हम चक्कर में ओकरे पड़ गया। सारे। अरे कक्का, तू जब गलत सोच ही लिया तो गलत कही दे, कही दे। काऊ? हाँ? काऊ? नहीं, तोसे मतलब जैसे हमार इनका बात अरे है। हाँ, तोहार सबके तो जानत है, गणित बनावत है सरऊ तू हमें, हाँ? अरे कक्का, तू काहे गलत तू का करे उल्टा सोचत है या? कहा था हम आपन बजरी देखे आए रहे। देखा मारू जिन, समझ गऊ? एक काम करा, अब चलत है तोहरे घरे हम ना, ओरहन लेके जाब कि हमें फालतू फालतू बोलत हैं, चला घरे तब तोहे बताई। सही कहू, सही कहू। हम बताई तोहे। आवा तू आवा, बताई तोहरे बुढ़िया से। बात सुन। का सुनी, हैं? तू सरऊ बजरी में से निकला था, बतावा था मैं बुद्धि, तोहरे सारे हम ना। अरे, बुढ़वा ते गलत सोचत है। गलत करिया खा बताई सरऊ। अरे, अरे, अरे। अरे यार, अगर बाऊ की बता दे ना, भगवान जाने बाऊ हमें जिंदे गाड़ दे ये जमीने में। अरे बाप रे, कहो ई बतावा, बजरिया में से का कई का आवत हू? कुछ ना, गए रहे आपन बजरी देखे, कटवाए के जोतवावे के बाटे, आलू बोआए। जान ये तू का करे गई रहू, बजरी कटवावे जोतवावत हू? कैसन का करे गई रहे? हाँ, हाँ, उ हम देखत ही। का उ हरियर? देखत ही का, का। बुढ़वा फिर आवत का है यहाँ? आवत का बुढ़वा तो और तो। का? कोनो बात ना, हमसे भाई मान ला अब रहे तब बुढ़वा से काम होत हो। तू एकदम उहे है का पगलई? पागल वाली कौन बात बा? आई बुढ़वा, ओए, काका, और का हाल चाल बा? सड़ुआइन के साथे खूबी। मतलब एक खे उहाँ गा ना, तब तक दूसर का आइ गे ना। जहाँ देखा तहाँ फालतू बोलत रहत है। फालतू का बोलत है यार? तोहरे मतलब खाना खाए से तोहर पेट नाहीं भरत का? जे सबके ऊपर छिनरई तोपत रहत है अपने खाना ना, एक मिला उहाँ से गया है ना, और एक मिला यहाँ से आइ गे ना। वो अपने तोता बिना बजरी तोड़े गवा रहा। अच्छा, उ तोता बिना बजरी तोड़े गवा रहा ना, ई भैंसी बिना काटे आई होई ना। और तू का करे? रास्ता से जात रहन, हमें देखेन तब यहाँ रुक गए, हाल चाल लेत रहन। अच्छा, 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 हाल चाल लेत रहन ना? हाल चाल तोहे का लागत है? हाँ? का लागत तुमके? हमें जवन लागत ना, अब भाई बताई तो ना, भागे लगबू, समझू? काहे भागे लागम? हैं? काहे भागे लागम? अरे, हमें कुल पता है। जब देखा तब, जब देखा तब से फालतू। अब हम तोहरे घरे जाके ओरहन दे, घबरात काहे है यार? घरे का ओरहन लेके आइबू? हम खुदे तोहरे घरे लेके आइबू। तू हमरे घरे चला, हम तोहरे घरे आवत ही, चला। हेलो, हाँ, तो देखत नाहीं रहा का, बुढ़ऊ चिल्लात रहेन। नाही यार, आज 8 बजे रात के? अरे, तो केहू देख ले तब, 8 बजे रात के। कौन जगह आवे के हो? पेड़वा के लगवा। अच्छा, चला ठीक हो, चला ठीक हो, हम 8:30 बजे वहाँ आ जाओ तू। अरे हाँ बहनी, ठीक हो बहनी। हाँ, अरे अच्छा, बाद में लगाओ। हाँ, बहनी ये रहन कि भैया 8 बजे मिले जाबू ना। अब हम लगावत है ना, गजोधरा फोन लगावत है। ते फोन लगाओ। लेकिन तोहर काने कम सुनात रहा ना। का? कनो तोर कम सुनात ना। अच्छा, अच्छा, हम कुल सुने हैं कि 8 बजे मिले ही आया है। ओकरे बाद का कही जात हमें? मिले ना, वो ऐसे में ना तब चलत ना, तो दुर्गा माई देखा बिना 8 बजे दुर्गा माई देखा आवे क्या? अच्छा, अच्छा, के के? हैं? अरे तै लगाओ, मतलब तै रहे दे, तै गजोधरा फोन लगाओ, हम बोलाई अब रहे दे। लगाओ, लगाओ। अरे हाँ बुढ़ऊ, तोके बिदा अंडो बनाए है, मस्त एकदम उबाल के, ओके तले के और जूस वूस नाए के, मसाला वसाला। बहकावा जिन, हम जानत हई। बहकावत ना है बे, सुना। हाँ। ओके बाद आमलेट भी बनाए है। हाँ। तू हमर वाला खाई जाया, हम ना खाब, तू हमर वाला खाई जाया। अरे तू हमें बहकावे रहे तो तू फोन लगावत है, फोन लगाओ, बोलाई है। अच्छा लागत तू बढ़िया सेट उट करवाया का? ये फंस गया सीएम। बहुत मस्त लागता। हाँ? बहुत मस्त लागता। मस्त लागत ना? हाँ। एकदम अमिताभ बच्चन की नाई ना? ओनहु भी अच्छा। ओनहु से अच्छा लागत है। बताइए, हाँ। तू का करे बिदा अलगे बाड़े सुता, तू हमरे लगवा सुता का हमरे बेडवा पे? हाँ? हाँ। तोहरे लगे है? जब बेडे पे आइबा हमरे सुते, हाँ। खूब निक के तेल गरमाए के, खूब निक के दम ऐसे, ऐसे खूब रगड़ के, हाँ। ऐसे, ऐसे मालिश कर देबे। ओकर बाद जैसे बुढ़ान है जौन ना, और ताकत आई जाए। अच्छा। हाँ। तब मतलब हम तोहरे बेडे पे सुत सकित है? हैं? हाँ, तुम्हें बेडे पे सुत सकत हा, मुड़वारी सुता बा, तुहूँ मुड़वारी, मऊ सुता हमरे बेडे पे, हमरे घरे में। अरे, तब तो हम ना समझ पाए। का बुढ़ऊ, हमके तो कहत रहा कि तै का बजरिया में करे गई है? और बजारी में? बजरी में। बजारी में, हाँ, भाई, बजारी में कहाँ गए? बजारी में गए रही ना, पेलैया से मिले, और वो जौन ना हो गए, वो का नाम हो गए, शिवमवा, उहो से गए रही मिले। हम गए रहे मिले और तू यहाँ बैठ के का करत है? कई के मिले पटाऊ हो? अरे दू दू मिला के। दीदी, तू विश्वास अरे कइला। तू दू मिला के देखे होबू ना, तो करे पहिले वाले और तू हमरे बात के विश्वास करा, हम गए रहे अपन बजड़ी देखे, हमार दीदी कहे कि जा तू, अरे बजड़िया देख आवा, कटवाए के ओके जोतवावे के बा, आलू बोवाए। बस उही में से निकलत रहे, तब से पता नहीं कौन लड़किया हमरे बजड़ी में घुसा रहा। मौसी कहे कि तू हमरे बजड़ी में का करे आए, तू कहा था कि हम अपने तोता बदे तोड़े आए। अब देखा, चाहे तू घुसी हो अंदर, चाहे वो घुसा हो अंदर, हाँ। जब बजड़ी केहू देख लेबे, तू मनई शक करबे के। हाँ। मेन बात। अच्छा, तब एकर मतलब तब हमहू देखे अब शक करा। चपकर है जोन लइके। हाँ, चपकर है, तो हमार पतो है, चला, गोड़ा चला। हमार दबाए। अरे, आप, हाँ, आप जे तो पतो है, गोड़ दबाए। अपना जवन करत है, अपना छुपावत है, दूसरे के बारे में हल्ला करत है। हम तो मान ला गलत ना रहे, हम अपने आँखें से देखे जो चपका है बुढ़ा। अच्छा, ठीक है, जवन पिछोरवा मड़इया बैठ के फोनवा बतियावत रहू, तो फोने में बतियात रहे, फोने में का घरे वालन से ना बतिया सकित? हाँ, तो घरे वालन से ना, जौन कहत रहू कि आया चुम्मा दे देब तोहे, उहो हम सुने रहे। ज्यादा बात जिन बनावा, अब जात तोहरे बूढ़ा से आग लगाई, अब बताई तोहरे बूढ़ा के। बूढ़ा ये ना है, गहिन हुआ, अरे कहाँ गहिन रे? बहनियों रे। बहनियों रे अपने गई है, गई। समझू? कभो न कभो तो अइबे करही। तो यो तब तक ले, तब तक ले आग बुत जाए। अरे कैसे सुना। बुत जाए, हम ही रहबे करब, कतो जाब। बारी हमहू जाने, तू टेंशन ले, भाई बहकाई के अपना मामला सलटाए ले। तू भले हमरे बारे में जानत रहे, लेकिन देखा अब तोहर वाट हम कैसे लगाई। सुना, सुना, पहले हरिया बैठा, रामदयालगंज बजरिया में बैठ के जौन समोसवा दोनों जने एक प्लेटवा में खात रहू। दुनो खात रहू, हाँ, मतलब, हाँ। लड़की रहेन दुनो का? लड़का खात रहेन। वो हमार भैया रहेन, जानक नहीं? भैया रहेन, ठीक हो गई। ए पतोहिया, तोर मोबाइल काल हम बजारे लेके रहे ना? हाँ। हाँ। लॉक खोले कर। लॉक खोला। लॉक खुला था। लॉक खुला। हाँ, खुला है। ई जौन चुमवा देत रहू, के रहा? हाँ? अब तोहई सही सही बताई दे, खाली ना हम ब्लैकमेल करे नाते, लेकिन अब अगर ई बताइबू पतोहिया के बारे में, हाँ? कैसे कैसे देख ली चुम्मा देत रही? अरे हम जा रहे हैं। अगर इस बात डन करा, अगर हमरे घरे तू बताया, हम देखा उन्हने लड़कियन से मतलब ना रखी, उन्हने से हमार कोनो चक्कर ना चलता। लेकिन ई बा कि हम जौने से बतियावत रहे, ओसी प्यार करी था। अगर हमरे घरे वालन के बताया तू, तो जान ला तोहरे पतोहू कर तोहार बात हम गांव भरे में हल्ला कइ देब। ठीक हो, ठीक हो। ना हम बताइब ना तई, ठीक हो? लेकिन अगर बुढ़ऊ बताए ना तो ऐसे गटैया चाप। हमहू पूरा गांव में हल्ला कइ देबै। लेकिन जब बतइबा तब, ऐसे नाहीं। हाँ, ठीक हो। डन ना? और ढेर सटा जिन, अगर कौनो देख लेही ना, तब ए मुड़वा में का बरवा झरी जाए कुलम है। जा, जा, जा। अरे साला, जना सही में दिखे रहा? अरे झूठे बहकाई दिए। सही में तो नंबर एक के छिनरा हया। सही बताई, चलो लेकिन अंडा बनाए खाए ला। अंडा नहीं, अब चला घरे में, वही अंडा लिया, वही खावा करब, वही सुतवा करब। हाँ, चला, चला, चला। चप्पलवा हमार पहन ले। आवा, आवा जल्दी।